सारे चला जाया ना, नाहीं थे टेंगरी के बेटवा देखत है। हाँ दादा, देखत ही। हाँ, धइ गड़िया में डाल दे, बहुत पुराना आदत है। ना दादा, ना है, हम बेट ना डलवाउब, जाते ही घरे। और तै रे है, तै का झांकत ताकत है? तो इनका हाथ है, तू भाग, भाग सर, भाग इसे। ससुर नहीं के। और तै रे, तै काहे ये खड़ा है? बाबू, हम जाई मैडम जी के रूमवा दिखाई देई? नहीं, नहीं, जरूरत नहीं। भाग, भाग। साफ हो कर जाई? नहीं, जरूरत नहीं, भाग, हम दिखा लीजिए, भाग, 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 ससुर, भाग, भाग। ज्यादा मसाला को पका दे, पेट में दुखे। चाहे जब चीज ले आई, हम कहना छोड़ दे अपने चुई। चलो, तुझे मौका मिले ना। चाप दे। ई सार बुढ़वा हमरे रास्ता कांटा बन गवा बाटे, लेकिन हम तबो ओका पटाए के रहा। जब से ओका देख ले बाटे इतना कच्चा का माल, तब से हमरे अखिए पे नाचत बा। जात ही बुढ़वा घरे, का पता मौका मिल जाए चौका लगाइन दे। ई बुढ़वा सार हमका भगाई देस। ए सारे बाप पूत सारे दुख दुनू लगा हैं सारे। बेटवा सार सोचता है हम पटाई ले, बाप सार सोचता है हम पटाई ले। रहा सारे, केहू न पटावे देबे। ओका पटाउब, हम पटाउब, जात ही। ओका ऐसे लेबिन चूस देब ना, जिंदगी भी चूसत परी रह जाए। कहाँ से लौंडिया लंदन का है ना, कुछ नया चीज मांगा था। ई बुढ़वा सार बड़ा हरामी है सार, बुढ़ाई दे यहाँ पर चक्कर चलावत आई सार। ये करना ही सोचे कि गरम जवान लड़कियाँ आई, पतो बनाई ले। तो बुढ़ाई दे हमार माई बनाई होगा। लेकिन हमहू बहुत खतरनाक ही, ओका अपन माई ना बनाई दे, अपन मेहरारू बनाई दे। जाई देखी घर में अगर अकेले होई तुम। तो जान जुगाड़ सुगाड़ लखिन जानी। ये तो झाड़ू लगावत बा। हमार आत्मा ये कहे रहा ना, सेवा करबा तभी मैं वो पउबा। जाई, जाई। अरे मैडम, मैडम, ये का करते हो मैडम? ये सब छोड़ा, चाहे जौन काम है, हमसे बताओ करे। अरे राजू, हम बाटी ने, चाहे जौन काम हो, हमसे का करा, हम कुल कर देबे। तू जिन करा कर, हाँ, बैठे, तू आराम करा बस। हाँ, बैठे। अरे यार, का बताई, जब से का देखे ही ना, पूरे एकदम दिलों में खलबली मचत बा एकदम। अब का कहा था तू सब? कहा कही दे। अच्छा ठीक है, जाई कही दे। का मानी जाए। का मैडम, तार गोड़ पिरात होए ना? लावा दवाई दे। हाँ, आराम मिल जाए। एक बात बता रानी। का रानी, जब हम तोका देखी थे ना, हमरा अंदर कुछ कुछ होत है। तोरे अंदर कुछ कुछ होत हमका देख के। का बताई राजा, जब हम तोहका पहली बार देखे ना, तबे तोहरे पर फिदा हो गए, लेकिन कहीं नहीं पावत। राम हो। कहीं जवाब में जिंदगी के यार। कौन बनी हो? अरे रानी, ओका अंग्रेजी में का कहा थे? I love, love, love you. अरे राजा, हमारे लंदन में ओका I love, love नाहीं कहते, लंदन में I love you कहते। रानी, सही, सही, अब लागत बा, करे जब ही ये बा। अरे रानी, अब सब कुछ होइए, अब तो बता दे, कल नहीं मिले जाए। अरे सारे के का देखा बुढ़वा के, हम सोच के चली देखी अगर अकेले हो तो हम अपन नंबर लगाई। ई सार हमार बपो सार हमसे पहले नंबर लगाए। यार बड़ा हरामी है सार, का बताई, अभी जाए तबे तो हम जाब। अरे का कहत राजा, आज रात के 12 बजे आ जाया ना, लेकिन हमरो एक ख्वाहिश पूर कर दे, हाँ? बोला, बोला रानी, सारा ख्वाहिश पूर करब, बोला रानी। जब हमरे तोरे बीच में बेटौना पैदा होए, हाँ। अपने बेटौना काव दे? देब। हाँ। यही खातिर अपने घर दुआर कुल कागजवा लेत आया। ठीक है, ठीक है रानी। जा, जा, ना कि आई जाए। हाँ, ठीक है। हाँ, लेकिन भुलाए जिन, जल्दी ही आया। ठीक है रानी। हाँ, अब चला का, अब चली हम अपन नंबर लगा। बोला राजा। हम तोसे अपने दिल के बात कहे आए हैं। कहा। जब से हम तोहका देखे ही ना, सारे दिल में कीड़ा काटा था। अब हम तोहरे बिना रह ना पाउब मैडम जी। का बताई राजा, जब से हम तोहका देखे दूधो पलटत रहा ना, तबही से हम तोहरे ऊपर फिदा होइ गई ही, लेकिन कहि नाहीं पावत रहे हम। अरे रानी, और एक बात बताई, ई जौन बुढ़वा आए रहे हमार बाप ना, एकरे चक्कर में तो जिन परो, ई सार 70 साल पार होइ गई बा, पंपिंग सेट काम नाहीं करत एकर, इंजन उंजन सब खराब होइ गई बाटे। हम थोड़ा ठीक ठाक काम करते हैं ना। छोड़ दो। चला ठीक है, ठीक है, जल्दी जा ना, केउ देख ले, जल्दी जा। अच्छा ठीक है, हम जाते हैं। बताओ कै बजे आऊँ? 12 बज के 5 मिनट पे आ जाए ना, सुई हार होए ना हार होए। और हाँ, एक बात और ध्यान दे, जौन तोहरे बाबू पैसा कमाए धरे होए, हाँ, हाँ। दो चार गड्डी उठा लिए। ठीक है, ठीक है। जा, जा जल्दी ना, केउ देख ले। सुई हार होए ना हार होए। मैडम जी त अकेले यहीं, बहुत अच्छा मौका है, जाए अपन प्यार के इजहार कहे आई। अरे मैडम जी, हमका चिन्हत हउ कि नाहीं? हाँ राजा, चिन्हत ही, तोहका कैसे भुला सकित हो? अरे मैडम जी, तोसे हम कुछ बात कहे चाहत ही हो। का कहे चाहत है राजा, बोला। अरे रानी, तोसे हम बहुत प्यार करित हो, तोरे बिना ना जी पाउब हो। का बताई राजा, तोहका जब पहली बार देखे ना तबे हमसे तोसे इश्क होइ रहा, लेकिन का बताई तब से मौका ही ना मिला। अरे रानी, कौनो टाइम दा, आई अपने प्यार के बोलला छोड़ाई। ठीक है राजा, आज रात के 12 बज के 10 मिनट पे आ जाया, लेकिन थोड़ा रकम उकम लेत आया राजा। अरे हाँ, कहबू त पापा के अपने तिजोरी उठाए ले आऊ। जल्दी जा राजा, नहीं तो केउ देख ले राजा, जल्दी जा। हाँ, हाँ, जाते हैं। हाँ राजा, जा। सरवा कहाँ से लौटा है? लागत बा अपन जुगाड़ लगाए है। चली देखी। अरे मैडम, तोसे हम कुछ कहा चाहत है। हम जानत ही राजा, तोहका हमसे प्यार होइ गया है। अरे रानी, तू हमरे हियाँ बतिये जान लो। अरे राजा, जैसे तू हमरे बिदे तड़पत है, वैसे हम तोहरे बिदे तड़पत ही, त जानब ना। अरे रानी, यही बात के चुम्मा दे जा। अरे नहीं, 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 नहीं राजा, अबे नहीं। आज रात के 12 बजे 15 मिनट पे आ जाए, तो चुम्मा नहीं, सब कुछ दे देबे। ठीक है, 12 बजे 15 मिनट पे। अच्छा, जल्दी जा ना, केउ देख ले। ठीक है रानी, जा। अरे राजा, एक बात और सुना। हाँ। एक ठे सोने के सिकड़िया लेत आया। सोने के? हाँ। एक और बात करता हूँ। हाँ। एक यहाँ चार चार ठे ले आओ। मेरे दादा बहुत रख। हाँ, जल्दी जा ना, केउ देख ले। भगवती गाड़ू हरे, लड़की देख लिया, पीछे पड़ गया। रह जा, तोका सबक लूट ले, तब बताई था, आज बाद केउ पीछे पड़बे ना। हाँ? अरे के आई हो? अरे हम ही 12 बजे वाले, आराम से बोला बेटा, ना सार सुन लेता है। उठ गया, खोला, खोला, जल्दी खोला। हाँ, हाँ। अरे रानी। कागजवा लाया राजा? हाँ, ले आई ना, देखी, हाँ, ले आई, देखो। चला, खोल, पकड़ ले, कोई देख ले। अरे रानी, कागजवा पाई हो ना? अब ये पहले जमा हो जा। अरे राजा। बड़ा मजा आया। हमें जावत मार बेटौना आ गया। अगर वो होत पक्का पे ले आज हमें। कहाँ जाए हम? कहाँ जाए? ठीक है, ठीक है। इस साल लागत बाद में पेले अगर मार बेटौना। हे राम, बतावा इज्जत बुढ़ाई जाए कहीं पानी में। अरे राजा, बैठा, बैठा। अरे राजा, जवन कहे रहे लइके आया? हाँ, हाँ, नहीं, लावा देखी, लावा देखी। पूरा 5 लाख बा। अरे तू साटा, हमहू साटी, टमाटर बनाइ लिहल। चला, चला, राम बनाइ लिहल जा। के आई रानी, के आई रानी, के? हमका का पता के आई बा? अरे राम रे, कहाँ जाए हमार बाबू, पेल ले हमका। तो इनका चपाई दे। अरे, सब भाई कहाँ से आई हो? लागत बा, आज हमार वाट लगाए से दे दी। या रानी, पापा का अपने पूरे तिजोरी उठा ले ये चुप्पे से। अरे हाँ राजा। अरे आवा रानी, अब बर्दाश्त ना कइ पाओ। अरे के आई, के आई? हम ना जाने के आई। अरे केउ आ जाए, हमार बेइज्जती हो जाए। अरे कहाँ जाए, कहाँ जाए, कहाँ जाए? लुका जा, लुका जा, लुका जा, लुका जा। अरे बैठा राजा, बैठा, बैठा, बैठा। ला, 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 तोरे खातिर माला ले आई, सोने की सिकड़ी। अरे हाँ राजा, सोने के। अरे, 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 अरे राजा, 2 मिनट रुका, 2 मिनट रुका। 2 मिनट? अरे रानी, 2 मिनट की बात करता हो, हम तोरे खातिर ना पूरी जिंदगी इंतजार कर ले। अरे राजा, तू हमें कितना माना था, हमारे खातिर नौलखा हार लेके आई है। हाँ रानी, जा जल्दी से आओ। बस एक धाई तुरंत ही आवत है हम। हाँ, तब हम पीछा कर दी। बाबू, ए बाबू। कोरे ते जानता नहीं बाटी। हाँ, और का? तै का करी आई? तू का करी आई है? अब कैसे बताई ये का, हम का करी आई रहे? ससुरे का बताई? हम जानते तू का करी आई रहे। चलो तू बहरो चलो, बताई तोका, चला। अरे हम अउरो आई ही। हाँ? ई कवना बाबू देखा था? देखो। मार बहुत सारी बारी, निकल, पहले निकल, अरे निकल। निचवा कहाँ से आवाज आता है साहब? पता नहीं चलता है। निकरा बताए तो, निकरा तू जो लौटिया है करता बुढ़ाई नहीं, निकल, ए, निकल, मार के, निकल, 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 सारे मारा बात कर से गर्मी फाट गया। आज पे रही है भाई। देख, हम बच गए। अरे, ये लो, देखो, सारे। अरे, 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 सुन ले। ना तोर गलती है, ना एकर गलती है, ना एकर गलती है, हाँ। और ना हमार गलती है। हाँ। वो रही चालाक चतुर, हाँ। अल्लाह ने पॉप चटाई चली गई। हम 8 मिनट ना यार। का? तोरे के इमली मिले रहा। हाँ, इमली मिली रही हुए। हाँ। और भाई के लोग जे सुनता, ध्यान से सुना, ई सब है लौंडा लोग, इनका सब लौंडिया ही चली जाए। आ जे जे हमरे लेवल का है ना, ध्यान लगा के सुना। आ कौनो बिटिया पतोह बहिन को जे लाइन मारा इसे, ना जैसा हम पेला गए ना, वैसे तू सब पेला जाबा। आई बहुत पिरा। बाबू पिरात बा?